चल मटका आपन दिखा दे झटका, मटका आपन दिखा दे झटका। अब ई का हुआ है? पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अब यहका हम का करी, हम्मे जवन चाहता जवन मिलबे नाहीं करा। आवा आपन किस्मत अजमाला तनी बाबा चोय चोय। आवा आपन किस्मत अजमाला तनी बाबा चोय चोय। आओ बच्चा, इस मटके में 10 रुपया डालो, आपन किस्मत अजमाओ, जल्दी जल्दी आओ भैया। जेका किस्मत अजमावे क होय, मटका के पास आओ, मटका के पास। बाबा नमस्कार। नमस्कार। अरे बाबा चोय चोय आपे हो? बाबा चोय चोय हम ही होई, बताओ। तो बाबा कुछ सुने हन कि आप भविष्य अरे सुने ना हन, 10 रुपया अमन डालो, किस्मत अजमाओ। बे। हाँ, जौन तोहरे किस्मत मा होई, अब्बे भन्न से निकरी आई। बाबा तो कुछ ना, हमें कहती खाली दारू निकाल देते तो बड़ा अच्छा रहत। दारू? अरे नशेड़ी के रहबो, एक तो नशेड़ी आदमी तू, तुका दरुइया याद आवत है। अरे तोहरे किस्मत मा होई तो वहो निकरी। 10 रुपया डालो, 10 रुपया डालो। पक्का? पक्का, पक्का। ठीक है। तो बाबा। हाँ। डाले तो हम रुपया, लेकिन जवन भी निकरी, तुरंत हम्मे दिहो, ना कि अपने रख ली हम, कौनो बढ़िया चीज निकरी आवे तो। ना, ना। और दारू हमार बिल्कुल ना लिहो। अरे बिल्कुल तुहका मिली बच्चा, मन डालो पहले 10 रुपया। ठीक है। चल मटका आपन दिखा दे झटका, मटका आपन दिखा दे झटका। पकड़ो। हाँ, कहो रहा तुरते ही दिहो। लियो, लियो, तहरे किस्मत मा झाड़ू लिखा है तो मन हमार कौन गलती बच्चा। लियो, ये लियो। मने यह कुल निकरत है तोहरे मटकी मटकम। जब तहरे किस्मत मा झड़ुए लिखा है तो हम का अमन मा से निकाल दी। खाए गयो 10 रुपया फ्री में। अच्छा, 20 डाले ना, एक और निकालो। हाँ, हमार। तो ये, हाँ, हाँ, तहर भी 10 बचा है ना। चल मटका आपन दिखा दे झटका, मटका आपन दिखा दे झटका। अब ई का हुआ है? पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अब यहका हम का करी, हम्मे जवन चाहता जवन मिलबे नाहीं करा। अरे यार, जब तहरे का बताई, तहर किस्मत अमन है, हम का करी? ले, बस, बस, अब जान गन, जान गन, तू कौनो बाबा लायक ना आयो, ठरकी बाबा हो, का खाई लो, तू खाई लो, हम चली थे। 20 रुपया हमार खाई गयो। जाओ, नहीं तो अब्बे तो का, 20 रुपया हमार खाई गयो तो। अब्बे जादू से कह देब, काम ना करिएगा, जाने रहे हो। 20 रुपया कहीं हमें अद्धी मिल जात। अद्धी मिल जात। आओ, आओ, आपन किस्मत अजमाओ, 10 रुपया मा, 10 रुपया मा। आओ जल्दी से आओ, जल्दी से आओ, मोटा हो, छोटा हो, कोई भी हो, किस्मत अजमाई लो, 10 रुपया मा। मटका के पास जल्दी से आ जाओ। बाबा चोय चोय तुही हो बाबा? बाबा चोय चोय हम ही होई, बताओ। अरे हम जात रहे परदेस तो तनी हमहूँ सोचन किस्मत अजमाई ली। हाँ, हाँ, हाँ। अरे 10 रुपए में किस्मत अजमाओ, अम्मन कौन बड़ी बात है, 10 रुपए की बात है, जौन तोहरे किस्मत मा होई बच्चा सब मिल जाई। अरे वही तो हमहू सोचा अजमाई ली, पता नहीं परदेस जाए का मतलब गड्डिये मिल जाए। हाँ, गड्डिये नड्डिये सब मिल जाई भैया, 10 रुपया डालो, 10 रुपया में आपन किस्मत अजमाई लो। बाबा। हाँ? 10 ना, हम 50 डालब। हाँ, हाँ, लेकिन मंतर सही मारियो कि कुछ नीक चीज निकरे, जीव लगाए के देखो, 50 है, दिखाई दी। बाकी रिटर्न मिल जाई, आप डालो। अरे मटका आपन दिखा दे झटका, मटका आपन दिखा दे झटका। लियो। चश्मा मिल गा, हीरो वाला। अभी और 50 डालेन है, तो अभी और एक चक्कर लगाओ, देखी तो। अब की किस्मत बहुत ढंग से मंतर मारो कि कुछ और बढ़िया चीज मिल जाए। अच्छा, हाँ, तो परदेस जाई तो वहाँ याद करी बाबा मिला रहा। पैसा लगतो तो है। हाँ, हाँ, बिल्कुल। मटका दिखा दे आपन झटका, मटका आपन दिखा दे झटका। ई सांप है बाप, ई का निकरत है? बाबा, तू ही पकड़ो, हमरे डर लागत है। ई का निकर दिहित बाप? बा, बेना निकरा है, बेना, बेना, गर्मी बहुत है ना, हौको, हौको, हौको। लई जा, तहार किस्मत मा रहा बेना और रहा चश्मा। अब तहार अभी बहुत पैसा बचा है, बताओ, और बताओ। बाबा, अब की सही मंतर मारो, बेना निकरा, गर्मी तो है, लेकिन गर्मी के हिसाब से ना कुछ मनी वनी दिखाओ हमें। मनी? अरे बच्चा, ई हमारे बस मा नाई है, किस्मत के ऊपर डिपेंड करत है। बाबा, अब की हमार लागत है कि हमार किस्मत काम करी। हाँ। और जस निकरी, हाँ, तस तू दे दिहो, रख दिहो तुरंत जेबी में। हम देखब ना अब की से प्रभु। ठीक, ठीक। आवे या चल, मटका दिखा दे आपन झटका, मटका दिखा दे। बाबा, निकाल दो अब की। किस्मत मा तोहरे जवन है, उ तो मिलबे करी बच्चा। बहुत जल्दी। किस्मत मा तहरे रहा। ई का हो बाबा? ई लियो, लियो, का होय? अभी जानो तू का होय? डंडा तहरे किस्मत मा रहा, सोटा, एका लई जाओ। परेशान ना रहा तोहार। हम्मे परि गया एक ठो बहुत कस के बाबा, चोटाइ गन, हम कही का होए, हम अब तो कहीं कहे रहा कि जौन निकरी जौन दिहो, तब का करी? बाबा, एक चक्कर और किस्मत आजमाई, पता नहीं। हे प्रभु जी, अबकी सुन लियो हमार। तो तोहार एक्कै चक्कर बचा है। तो ठीक है, बस आखिरी बाबा अबकी। तो ये का लेओ, पकड़ो, ले जाओ अपन। ई का बताई, बेनाम लगाई ली। मटका दिखा दे अपन झटका। बूम। तो आप बाबा की जय, बाबा चोय चोय की जय, बाबा चोय चोय की जय, बाबा चोय चोय की जय। ए हरमीवा, निकल, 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 बाहरे निकल, ते का, ओए फुलवा के कहा रहा बाप जी, निकल, निकल, ए, बाहर निकल। तो क्या, ससुरऊ, ससुरऊ नहीं के, तू का क्या कहा रहा, ई फोनवा निकाल दो, पैसे दे दिहो। जब अब कुछो बचबे नहीं करा तो का दे दी हम? कुछ मिनट मिनट मा तो मांगत हो, ई निकालो, ऊ निकालो, मांगो। अरे तू का आई फोनवा देख के कहा रहा बे? अरे अतना गर्मी में हम बियना लिहा रहन, एक ठो हउ कहते मांगे, वहू कुछो ना रहा, वहू पकड़ाई दिहन, डंडा रखेन, वहू दे दिहन। और ओकरे बाद में मोबाइले तहार आईफोन में बचा रहा, वह दे देन उठाई के। तू साले नहीं के, तू का है मना कर, मार दी, मार दी साले नहीं के, तू का क्या कहा रहा दिए का आईफोन? तब का दे देते ना और? वह हमरे आईफोनवा दे रही, आपन दे देते हो। तो बाबा, आबा तो हम ना झूठे बाबा बना घूमत हो, कुछ जानत वानत हो ना। का नहीं जानी थे बे? हमार भविष्यवाणी करके दिखाओ। तो ऐसा है, आपन जन्म कुंडली लेके आसन पाओ, हम हो चलित है, ठीक? ठीक, ठीक। जल्दी आओ। अच्छा, देख ली तोहरो बाबाईपन। बैठे दो आसन पा भैया, आहा, पूजब बैठ जाए। अरे, ये का बा बाबा? बैठो, बैठो, इधर बैठो। ले, हाँ, देखो। हाँ तो बच्चा। हाँ। 2015 मा, हाँ, छठई मा पढ़त रहेउ। ओ बाबा। तुलसीपुर मा पढ़त रहेउ। ओ बाबा। सही है? हाँ, सही है। ओकरे बाद मा पढ़े मइहाँ तू तो गदहा रहेउ, लेकिन कला मइहाँ बहुत तेज रहेउ। ओ बाबा। सही है? हाँ, सही है। सब सही सही बतावत हो बाबा। और बताइत है, तनी पूजा बैठ जाए दो। अरे बाबा, डरवावत का है हो? ये का आएगा? झटका उटका। अरे यार, तू बैठो, पूजा में रहन यार, डिस्टर्ब किहा हो। अरे तो बताए, पूजा बैठा करो कि यही में पूजा होत है। पूजा यही में होत है, तुका कुछ पता वता है? तो बच्चा तहा ई है। हाँ। 2017 में, हाँ, एक ठो चित्र बनाए रहा। हाँ। अब याद करो कौन चित्र रहा? अब बस बनाए ना। हाँ, बस बनाए रहा, वो हमन वेरी गुड मिला रहा। बाबा चोई चोई की जय, बाबा चोई चोई की जय, बाबा चोई चोई की जय। अरे हल्का फुल्का ना जोड़ो हम्मे, सब जानित है। और बताइत है, सुनो। और बेटा तू जौन है 2019 मा, हाँ। 2019 मा तहार फीस नाहीं जमा रहा। बाबा चोई चोई की जय, बाबा चोई चोई की जय। अरे बाबा, बहुत बढ़िया कुंडली देखत हो हमार, सब सही सही बतायो है। बहुत बढ़िया देखित है। ससुरऊ, ससुरऊ लइके आयो है किताब आपन स्कूली के। अब बताओ तो मन और का बताई किताब दी? हो बाबा, हम जानी कुंडली, हम कुंडली देख के कुंडली ले, हमन और का बताई दी? जौन लिखा है, जौन बताई थे, ससुर नहीं के, भाग जाने तो, भाग जा।